देखा ई बुढ़ियावा का, बिटियन खातिर बड़ा इनके धन होइ जात है। देखत है केतना बाँध दिही हैं सामान खिचड़िन के, आ सड़िया देखा बहिनी केतना सुन्नर सुन्नर लइके आई हैं। हमरे सबके खातिर रहत है त बुढ़ियावा के कुल जरि जात है, हमरे कुछ रहबे नहीं करत है। ए झिनकिया, झिनकिया, तेलवा के डब्बवा अंदर रखा है बहिनी, ले आओ, ले आओ, चलो दे आवा जाए बहिनी, जब कोऊ नहीं है लइ जाए वाला, तो चलो हमहीं सभे दे आई, चले नंद खिया खिचड़िया, नहीं बुढ़वा अब्बे जान लिया पचासन गारी दे फिर। देखत हो बहिनी, एतना गोहराए के बदियो ये सब जनी नहीं सुनत, का जनी का करा करत हैं। ई बुढ़ियावा हमरन जिम्मेदारी छोड़ दिया थे कुल सामान। अब बिटियन के खिचड़ी लइके जाए त अपना नहीं जाए पउती, हमसे कहि दिहिन लइ जाओ कुल दे आओ। जा बताओ, एतना कुल सर सामान बहिनी हम कउन मेर लइके जाई? ए झिनका ललका, भतार काटो होरी, का जनी का करत, सुनात नहीं इनका सबका। कही तो वहीं तेल के डब्बा रखा है, बूढ़ा रखिन रहे, लाए के ले आओ, ले चलो दे आवा जाए सर सामान। हे बड़कई जिज्जी, का चिल्लाए लागत हियो मार? यह तेलवा हम कहन ला थोड़ा खाली कइ ले, 5 लीटर के बूढ़ा दियाती है अपने बिटियन का, तो हम से थोड़ा निकाली ले तेलवा, वह थोड़ा खाली करे लाग रहेन। अरे मोरी मइया, का करे बहिनी तेलवा निकारे लागियो? अब जो बुढ़ियावा जान जाई तो हजारन गारी दे, ई बताए दीत है। अब बताओ, भरा डब्बा रहा, अब हुआँ लइके चलिहो, जो सब जनी खोलिहैं उनके बूढ़ा उढ़ा, तो कहिहैं ई बहिनी कैसे खाली है पैक किन रहत डब्बा ई कुल तब। अरे बड़कई जिज्जी, सरसों के तेल रहा त हम कहे ना 5 लीटर दियात है बूढ़ा, त लाओ यही मा से निकाल ले, ठंडिया में थोड़े लड़कवन का लगावे के होइ जाई। अब वही में थोड़ा घर में रखा रहा रिफाइनिया तेलवा, वह मिलाए दिहन है आपन, भर दिहन डब्बा, खाली नहीं है। चलो जाओ, चलो दे आवा जाए सर सामानवा तो पहुँचाए दीन जाए नंदियन के, नहीं बहुत देर होइ जाए फिर। अरे हे बड़कई जिज्जी, सड़ियवा तो बड़ी सुंदर है। हमार मना कहत हमरे पास रखी है एक ठू वैसे हलुक महके, वही रख दे, ई का हम लइ ले एक ठू महन से। अरे बहिनी, जाए दियो, जौन दिहिन बूढ़ा आपन दिए दियो बिटियन का, लइ चलो दे आवा जाए, और अपन इमहा से कुछ अब निकारो धरो ना, जाए दियो आपन, का करे का है। बड़कई जिज्जी, एक बात बताओ, ई एतना सामान कैसे लइके जइहो? मूड़े पे लाद के लइके चला जाई का? बहिनी, एतना सामान मूड़े पे लाद के लइके न जाए मिले। अब आवे बूढ़ा तो कही तो कउनो गाड़ी वाड़ी बंधाए दे आपन, वही कुल बढ़िया सामान लाद लीन जाए, बैठ जावा जी, आपन चली चला जाए, और जल्दी से दई के लौटी आवा जाए। का का बांधे हैं बड़कई जिज्जी? बूढ़ा एतना सामान होइगा है। अरे बहिनी, एक बोरा चाउर दिहिन है, एक बोरा मा देखत है कुल धूड़ी बतासा कुल बांधे हैं, का जनी का का तिल के लड्डू, अब लाई के लड्डू कुल बांध के दियत बाटी। वह उर्दे के दाल हुआ एक बोरिया दियत है, आ नमक है, तेल है, साड़ी है, यह कुल सर सामान है और का है। अरे बूढ़ा, ई बिटिया खातिर मार काव काव बांध दिहु है एतना सामान? आ कैसे लइ जावा जाए ई सामानवा? काहे घुंघटारा, तू सब दलिद्दरे घर का बिटिया हो, त का हमार बिटिया ना दलिद्दरे घर का हुए? अरे अपने बिटियन का बई का, ई तो अब की थोर दिया, ई तही जान लियो, और दिया बई। अब मूड़े पे लाद के लइके नहीं जाए के तोहे सबका, उनका आफत का डल्लफ कहे हन, अब्बे आवत है, वही से लइके जाओ, आपन दे आओ जाए के। ई का बूढ़ा, डल्लफे पे हमरे सब जाबे बैठ के, तब तुहिन लइके चली जाओ आपन, दे आओ जाए सर सामान, हमें नाहीं जाए के जरूरत है। अरे तब कहि दिहे होती मोटकना अपने दादा से, दे देते चार पहिया बोलेरो आपन, तो जहाँ मन कहा तहाँ आवती जाती वही से, हमरे जौन है तौने तो पठौबे, वही से जाए का है, जानियो। बड़ी आई है या चार पहिया से जइहैं, बोलेरो से जइहैं, मुँहा नाहीं देखती आपन बोलेरो बैठे वाला, मोटकना कहूँ का है। ई महा से तोहे सब जनी कुछ निकारी उकारी तो नहीं है? हमें का जनी काहे कुछ कम लागत है सामानवा। हाँ बूढ़ा, निकारि लिहन है, चावल थोड़ा निकारि लिहन है, और वहाँ आधा कंकड़ मिलाई दिहन है चौरिया मा। दाल अपन खोल के निकारि लिहन है थोड़े, वह मा अपन करिया करिया जौन है कोयला मिलाई दिहन है, पता ही न चले। तेल निकारि लिहन है थोड़े, अब अपन वही पानी डार दिहन है, भर दिहन है तेल के डेब्बवा। बुढ़ंचो कहूँ कहे, तोरे बिटिया के सामाने मा से को निकारे जाई कुछ? तोहार सबका कउनो भरोसा नाई है, ई जाने रहो, तुम सब जनी कुछ भी कइ सकत हो हमरे बिटिया के सर सामाने मा। काहे से हमरे बिटियन के देख के तुम तीनों जनी अघाइन तो जात हो हरदम में, यही के मारा पूछेन है कि कउनो चीजिया निकारी उकारी तो नाई, यहर वहर तो नाई करत गई है। अब एक काम करो बूढ़ा, हमें सबके ऊपर कउनो भरोसा नहीं है, तब लइ जा तुहिन दइ आउ जाए, नहीं कहूँ बिराही वही लइके जाए बेच ओच ले, तब चाउर और तब का करिहो? बड़कई जिज्जी, जब बूढ़ा का भरोसा नहीं है, तब तुम जाओ अकेले आपन दइ आओ जाए, हम तो न जाबे अब। नहीं तो इनके बिटिया काल का कहि दिहैं, "ई एतना रहू, ओतना रहा," तो ई बुढ़ियावा जौन है जुरते मान ले अपने बिटियन के बात। आ हमें सबका फिर जौन हवे ई हरदम में सुनाई। चला भौजी, सब सामान रखा जाए आपन जल्दी जल्दी उठाई के। चला तोह सबका कहे तो हम जाई आपन गोहूँ सींचे। अम्मा गई तो कहिन कि जौन है भैया हमार तनके बिटियन के सामानवा पहुँचा देते खिचड़ी के। तो हम कहेन चला पहिले पहुँचा दी तब आई आपन गोहूँ सींची आई के। वाह रे आफत भैया, एतना ठंडी हुअत है, आ यही मेर चलिहो तुम बिना कपड़ा के, वही रहिया म कहूँ सिकुड़ उकुड़ जाओ बस। अरे भौजी, अब तुमका हम का बताई, एक्कै स्वेटर हमरे रहा, वह मलकिन हमरे उठ के सुबेरे में छाँट दिहिन, कहिन हल्का फुल्का रौका खुला है, आपन छाँट दे, सुखाए जाए, साफ सूफ होइ जाए, तनका नीक लागे, नहीं वैसे गंधाउर पहिने रहत हो। ले बुढ़ंचा, लाओ कोनो बुढ़ा उढ़ा धरे हुए कपड़ा उपड़ा तो दिया आपन इन्हें, पहिने तब लइके चलें। एक तो डल्लफ मंगाए लियो है तुम, और ऊपर से इन्हें नंग धड़ंग का बुलाए लियो है। न कपड़ा पहिने, न कुछ, यह लुंगी लपेट ली, न गौछा लगाए लिहिन, गटई में लटकाए लिहिन। बताओ, यह मेरे लइके जइहें, कतना बेइज्जती होई। अरे लोला लाल के माई घुंघटारा कलूटी, कलुआ के पापा के लाके दइ दिया, कौनो धरे हुआ पैंट बुशर्ट दइ दिया, स्वेटर दइ दिया लाके आपन पहिन लिया, टोपी दइ दिया, आ जूता मोजा लाके दइ दिया धरे हुआ आपन, दइ दिया पहिन लिया आपन लइके जाए, बनाइ लिया इज्जत आपन। अरे अम्मा, जूता मोजा पहिने हन, एक ठो सूटर जब मिल जात तब ठिकाई जात। पहिन लेइत आपन तनिका, सही मा ठंडी तो हइये है, लेकिन अच्छा अभी का करी, कौनी मेर आपन काटे के परत है, हुआ तो दइ देतू आपन पहिन लेइत। भैया जब आए हो तो ऐसे चलो, कलुआ के पापा जब हियाँ रहते नहीं है तो हियाँ उनका कपड़ा कहाँ रखा रही? ई बुढ़ियावा और अलग तान लगावा करत है।